भैया रे, अखिलेश व्लॉग कॉमेडी में आप सबको स्वागत है। रात में बारिश होइ रहा है, रास्ता देखा पूरा खराब हो चुका है। गाड़ी लेके मामा आवत हैं, उन्हीं फंसा है, जाते उन्हीं लिया आओ। देखा का हाल है, का ना चलती ना रे, माटी उटी भरी है मेर घाट में। आप सब रास्ता देख ले भैया, बनते रहे ना, का करी, बारिश में जान ले निकल ना सका, इतना रास्ता खराब है। व्लॉग बना रहा, चलती मामा के लगे पैदल जाती कुछ दूरी पे हैं। तो भैया देखे तो मामा कहाँ है फंसा है इतना चेहटा में। किनारो कहीं ना आ पाया हो। खेतवा सरक गया, जुतवा में चला गया। जुतवा सरक गया, खेतवा में चला, ओ। खेतवा में चला गया, जुतवा सरक। यार, नहीं यार। मामा। गजब फंसाए हैं यहाँ ये। एमो सुना घुमा ले रहे हैं। ये सुना खेतवा जुतवा में चला गया। ओ। खेतवा तो जुतवा में चला गया। फिर उल्टे कह दिए यार। ए यार मामा। हाँ। वही पहुँच रहा, फोन ना कर सके तू? हम जानते ना रहे, हम जाने यार निकल गया बोले कि मुला यार। इस तरह से शरीर भारी इतना है, चक्का पूरा घुसुर चुका है। भारी का? हाँ। गए टंकी तेल डाले तो साथ ढेर तेल डाल दी, हमका रहता वजन हो गई गाड़ी। अरे कितने के डलाइल है यार तेल तो? अरे पूरा भरा है टंकी यही। फुल कराया का? हाँ। अरे यार मामा, मतलब तू ना भारी है? हम कहाँ भारी है? यार मामा, तू चलाए ना पाया कैसे नहीं? 4-6 किलो तो होबे करब वजन आई हमारे। मेर कर देता, माचिस एकदम पूरा जाम हो गया है। एकदम जाम है, तनको चक्को ना नाचता है। का रे, पहले ना बता, सोचे निकाल ले। हीरो है, हीरो बनत है कि? ना सोचत है यार, हम निकाल लेबे तो ना बुलाए ना। बाप। ना हीरो बनत रहे ना। हीरो नहीं बन रहे यार, नहीं, हीरो बनता है यार तू। देखा तो टोपी ओपी ए साइड। लगावा बढ़िया। उल्टा टोपी लगाए हैं बड़े सहूर से। ये बताओ कैसे करिए बेटा? का कर? बताई? हाँ। एक गाँव वाले केहू जान ना पावा या केहू गुहार जिन करे बताई। अब एका घरे तक जाए ना पाए, अरहरी खेते में खड़ी कई दे। अच्छा। एका लइया 2-3 दिन बाद अब। अच्छा, कम लोग रोज झुराइया तो। अब और का, और कैसे जाए? अब एका उठा के ले जाबे, नहीं तो का तोरे मूड़े पे लदाए दी। यार, कंधों पे लदा देते, तब हम लेके चला जाब। लेके चला जाबे? हाँ, लदा दे बस तू। चला के तो लाइन ना जाए पाए, कांधे पे कैसे ले जाबे? चली। निकाल लेबे का, का करे? देखा ना, छुच्छी में माटी चली जाई। जिंदगी बेकार है यार, का करी अब बतावा। का करे, हमको सब बोलबे भाई, निकाल लेबे तो। मतलब कुल से नीके सूके चला, ई ठाए आइ कर ही गए हम। हे, छुच्छी में देखा, बार बार घुसुरत, हियाँ एक जौनी के हिलाए है ना, हियाँ पाइप बिछी है, वही माटी भर भर गया, धँस गया है ना, पूरा, पूरी गड़िया वाली है। यार, जिस दिन परवा हो, ये जैसे टूट गया। लाग तो ना है? लाग ना है, हमरे कतौ ना लाग। लाग हो धोई ले पानी से। अरे यार, लाग है पानी से यार, धोए में दिए कि दवाई करावे पड़े। अरे मतलब चेहटा उहटा लाग हो धोई ले। चेहटा तो लागा है, हाँ बे यार, देखा धोवा पखारा पैंट पहिर के नहीं पूरी है। अब एका पीछे से हम ठेले तो तू कैसे निकारा? ना निकरे। झुरवा में तो ले चलबे। अरे यार, का हम का करबे एका? रुक जा, देखा, दिखाओ तो देख बिना स्टार्ट करे वैसन घेर्रा के ले चला उतर के। इतनी एको इंच, तू उतरा। एको इंच खसकते ना है ना। एको इंच? एको इंच ना खसकत, ये तबियत बोलावे है। यार, पूरा नाश हो गया है। एक ठे गोदी हेरा पहले जानता मामा। बिना मेरगढ़ से माटी छोड़ावा। हाँ, उहे करही पड़ी हमका। देखा फिर सरक गया। दुनिया भर एक निपोरा हो गया मामा के। ऐसे पकड़, हम एठी फट्ठी लगवा के ऐसे जाए। छोड़ा, हम पकड़े यही। छोड़ी? हाँ। विश्वास ना मिला तो है। छोड़ बे। पकड़ा यार। अब जानता ही तो सार गाड़ी के डराता। हाँ, तो विश्वास ना है। ना, हम जान के जान बैलेंस ना समाप्त है। ठीक है, इसको चला दे। चक्का देखा कैसे एकदम फंसा है ना। जाए क्यों लागो दाई, पहले वो मेरगढ़ से माटी निकाल। बिना मेर ब्लॉक से निकाले। हाँ, ऐसे निकलता, निकलती है, निकलती है। हाँ, हाँ। रुका, रुका, ऐसे पीटी निकले की जान। रुका रहा। निकलती है, निकलती है, रुक जा ऐसे। लागत है। हाँ, ऐसन करा, निकल ले। निकलती है, निकलती है, ऐसन करा, ऐसन करा, निकलता है। बहुत बढ़िया निकलती है। ऐसन ठोका, बस निकल जा, नहीं ठोका तू, हम तोका बतावत ही। यही मेरे को ठोका, तू एक ऐसे ठोका, नहीं ऊपर एक ऐसे ठोका। जहाँ रखे, बहुत नीक जगह रखे, सोचता है तू ला तो। बोला, ये लाया, ये लावा। ठोका। ठोका ऐसन निकले। ये भी ना हम जुगाड़ जानत ही ना। अपने केम निकाले रहे हैं, हमरे चाचा फंसा दे रहे हैं। ए, गोदहिए तोड़िए में। वो फंसा देन गोदहियो वही में। ये ऐसे निकल जाओ तब है। बताई, सुखाऊ गया है मटियो यार। अब आगे पीछे का कुछ निकारा मामा। हाँ, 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 बढ़िया, बढ़िया। हम थैली कहाँ, थैली? फिर फंसा ले मामा, आगे में लेके चलावा ऐसे ना। आगे फंसा ले ऐसे, घासी पर कहीं लेके निकरा, घासी पर कहीं लेके निकरा, घासी पर कहीं। हाँ। यहीं लेके आओ, खड़ी कर डायरेक्ट पहले। हाँ। गाड़ी भाई कैसे निकल गया है, लेकिन अबे रास्ता आगे बहुत खराब है मामा। अब चलते हैं चक्को ना। चलता है। तो मेरे गटो ने, एक काम कर, क्या मेरे गटो निकाल, निकाल हो। मेरे गटो तू काहे निकाल देबे? तो कैसे चले भाई? रुका, हम ले चलते हैं आराम आराम से। तू ले चल ना। चक्का खोलता का मामा? चक्का नहीं यार, सब खोल दे, बताओ, बताओ, ये माटी साफ करता है कि? अच्छा, हमरे हियाँ रोड नंबर 1 है ना? एक नंबर रोड है। आवत जान चाहिए, जैसे बनाई आवत जाए चढ़ के। अरे, चींटी वही है कि चींटी चली गई है। का करबे यार, जानता है, ऊपर वाले की मेहरबानी है, जो ना। असल में गिरी तो ना, गए टंकी तेल डाला यार, तो जो नाटे टंकिया वजन पड़ गई ज्यादा। हाँ, तेलवा ज्यादा डाल देने लागत है। बतावा, अचानक बारिश होती है यार, तो माने सब मामले एकदम घिस कर देहन। और का? इहो टूट गया का मामा? या इंडिकेटर आता है। इंडिकेटर तो है ना ये? हाँ। अच्छा। भैया, हमारा मामा फोन करे, कहे ना यार, बारिश बा, आई नहीं, हमके तू मामा आवा। सोच लेंगे, जबरदस्ती बोला, बिना ये रात ना तो मजा ना होता हम सबका। तो हमका गिरावे खातिर तो जो ना बोलो भैया, काम ना जानता ही। हमका पता रहे। अच्छा, जरकिनिया मामी दिखाया है? हाँ, दिखाए। का कहीं? बखानत रही खूब। हाँ, मतलब कि हाँ, देखे नीक लागत है। हाँ। कहत रही हुई, नहीं बेसाए नहीं। हाँ। हाँ, इनके मया थी ना। मामा तो उनका बखानत रही, जरकिनिया बखानत। मुझे तोहार नाम धरे। हाँ, हाँ, मतलब हमार। का हमार काहे नाम धरे खरीदे हम, तुमका काहे नाम धरे तू? अरे, अरे, खरीदे के रे, जो ना चार चक्का रहे। अरे यार, हम पूछे चले लागे तो बता, तो हमके मामा तू कुछ कहे थे, आज जरकिन लेबे की। चल, अब उनके नाम होइए तो कहो। चला जाए दा, कौन एक तो है दुनिया में। अरे हाँ। बता, बता। जा दे भाई, मामी लगे भाई, बताई तुमका हम। मामी के लगे भाई जिन जाए, बता दे, का करे ये देखा आई है। हम जाम ना? नाही, ना जाबे। मामी ले जाओ, वो ले जाओ, का जानते हैं? का? अरे यार, का बनत है जौन पौना के नहीं आता। बर्गर। बर्गर, हम चलते ही फोन करके बता दे कि बर्गर ले जा, चाउमीन ले जा और रसगुल्ला ले जा, मामी लगे। ले जा, बताए तो। लगा ले फोन, बता दे, अबे ना लागा फोन। रुक जा, बतावत है। अबे ना लागा है, बतला ले। देखा ना लाग जाए का तो अंते। अरे यार, तो का कहते घरे जिन जा तो। काल फोन ले है कि ना? का भाव उठाई? अबे नहीं। जात है फिर? नाही यार, अबे जिन जा कतो। फोनवे ना उठे। देखे फोन ना उठे। तो का भाई आवे ना करे, का फोन उठाइए मामी? यार कपड़ा उपड़ा पहिराई खूब अच्छा से। ना मैं आती हूँ, उसको दिखावटी है बस। तो का मैं आती थोड़ी है। अरे फोनवा तो उठाए लिया करा जहाँ हुआ। अरे तो का सुनत है ऐसे फोन पे कहा तो? मामी ना वही, वो कट गया है। तू कंप्यूटर हाँ, कटा है यार। कंप्यूटर बोलता है। चुप रहा, फिर लगाओ तो। ये फोन के बता दे, हाँ, फोन जिन उठाऊ उनके। कहो। हाँ, लेकिन मामी बहुत मीठी आवाज ये है। जैसे चटका। रुक जा, बताओ तो ही तुमका। फोन ना उठे, चाहे जौन कह लिया। चला हटाओ मामा, तू गाड़ी साफ करा। चला रखा। हेलो, हेलो, हेलो। पहले ही बताओ तोका फोन करे के रोके है का, ये फोन उठावे के? अखिलेश, अखिलेश, अखिलेश। केहे ना रे तब मामी। अरे धमका दी, का करे फोनवा ना उठावती है? इनका मामा के फोन उठाओ ना, सिर्फ हमारे उठाओ बस। हम घरे अउबो न करब, बता देत ही कि तो फोन एक दाम उठा ले ओकर, हाँ ले। हाँ ले। गोड़वा साफ रहा है। भीज रहन, गोड़वा साफ रहन है, गोड़वा से उठा ले तू। हाँ। देखू अखिलेश जात, इनका पानी उनी जिन दू। पानी उनी पिए के जिन दू। तू आनी में चली जाऊ बस। मतलब कहा था लइया घुमावे, शॉपिंग करावे। हाँ। शॉपिंग करावे कहत ही। ओए होए। अब हमारा मूडो खराब होता है। फोड़ फोड़ डाउ मोबाइल सोबाइल, बता देत ही। ताव ताव कह के इनका सहूर बताओ दे इनका। हमका पन्ना पढ़ावती है तू। मामी, चार चक्का साहु बका दिया। क्रीम पाउडर खरीदी है। तू चली जाओ हुआँ जंगले में, ओथा कहते जंगले में। हुआँ पंडित के हम चली जाओ, वहाँ जाए घरे तो। हाँ। घूमे टहरे। मतलब तोरे समझ में ना आवत है, का बताओ दी तोका हम? हाँ, आप बगलिया जो ना बेढ़ा लिया गए हैं, जबरदस्ती कहते हैं। सरगा या भाड़ में, फोनवे ना बतलाते उसे। ले, ले, चक्कू का खोल ले। हमारा मूड खराब है यार। यस मन है तू सब। इतनी दूरी अउबो भाई, चली मेहररुआ से हाथ धोई। हो, हाथ धो ले। अरे पानी लाई, ऐसे मैंने हाथ धो लिया। ओस नाही यार, एकदम से मेहररुआ हम। अरे ना जावे, ना जावे, गुस्सा जिन, ना जावे। हाथ ना जाए, हाँ? हाँ, ना जावे। बस ठीक है। साफ करो मामा। साफ करो भाई, तू। चलो, एक साफ करे तो नहीं बाबा के ये, हाँ।